अरे चल मेरी भैंसी टिक टिक टिक, चल मेरी भैंसी टिक टिक टिक। चले रहो, चले रहो। चल के तोय चर, हम बैठ के गाना गाई, गाना सुनी, वीडियो देखी आपन। हाँ, चल, और दूरी चल, और आगे चल। हियाँ जिन चरे, आगे चल, आगे चल। बड़ी बड़ी घास क्या है? चले रहो, चले रहो। जाने भैया, ये एक नंबर के सवारी है यार। अब मजा आ जात है, ऐसी पे बैठ के हम पूरा गांव पे घूमी थी। इहू के मजा आ, ढमक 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 चलत तो मजा आ जात है यार। एकदम बैठ के पूरे गांव में घूमी थी। ये पर बैठ जाई तो यार जैसे बैठा ही, इनोवा उनोवा का बा यार, सब फेल हो जाए की। अब बैठा है कि ना भैया? जियाया है कि ना? जल्दी से कमेंट करके बतावा। कै भैंस जियाया है? हम तो भैया दुई भैंस जियाए ही। ये कही यार ना छोड़े। अब बहुत भागत यार। हम कही यही के ले चला, यही खियावा, यही के तगड़ा करा की। हाँ, चले रे भैंसी, और आगे चल, और आगे चल, हुआँ चरे, हियाँ ना है। हाँ, हियाँ घास कम यहाँ है। हाँ, चल। सारे के भैंस जियाऊ एकदम सफल है यार। अब भैंस जिया ले आराम से, खियावे, चरावे, सुबह शाम दूध दुहे, पूरा दोपहरिया बैठ के घूमे, सारे के चला जाए नदी नहाए, बैठ जाए गड़ही में, ठंडाई जाए एकदम, मजा आ जाए। यार भैया यार, हम तो कहते भैंस वैंस जिया ले, जाने, बहुत मजा आ जाए, पूछा जी। भैंस जाऊ, तू रुक जा यहीं, हमका उतर जा जा, तू जा, घूम घाम के जहाँ तहाँ मन कहे, पूरा इलाका अपने आटे हमरे बाबू का, जहाँ तहाँ मन कहे हुआँ चली जाऊ, हुआँ चरू, ठीक है, केहू बोले तो लंबी लंबी सींग है, उठा के बहा दू, पटक दू तुरंत, ना है बता दू बनवारी की भैंस ही, ठीक है। अरे केहू न बोले यार, पूरा इलाका अपन आटे, चाहे जहाँ चरा, चाहे जेका खेती चर ला, केहू कुछ न बोले। अरे बताई दू के बनवारी पाड़े के भैंस ही, तोका खीरा, कांकर, नेनुआ, तरोई, सब खिया दी है की। तोहका तो तोहरे मन से भेजत ही, लेकिन समय से आ जाऊ, नहीं तो चुलबुलवा के माई हमका जानता है ना, कितनी गुस्सात है, कितनी मारत है, गुस्साई जाए तो तुहू के मारे। यही बिना कहत ही, जा आराम से चला, घूमा टहरा एकदम, बोलाइल अपने दो तीन सखी का की, साथे बैठ के एकदम नामू नामू कह के चरबू की, हरियर हरियर घास चरा, लई चलब तोहका हम चरी खिया दे, रामदयाल बोए हाँ, चर लू जितना तहां मन कहे, ठीक है। अच्छा, अब तई के हमका गाना सुने दे, तई के अपन वीडियो देखे दे यार, देखी का कंडीशन है, ठीक है, जात है, हाँ, जा, जा भाग जा, लेकिन समय से आई जाऊ, ठीक है। अरे भैया, बड़ी समझदार भैंस है यार हमार, जौन कही तो उहे करत की। देखा भैंस चर के घरे आई जे, एक बाल्टी भर के दूध दे, आराम से गरमाए के हम पियब की। अरे वाह, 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 मजा आ गया, मजा आ गया। आहा, यार भैया यार, आपन वीडियो ना तो बहुत तगड़ा चलता है यार। हम देखा, जल्दी जल्दी देखा, लाइक करा, चैनल सब्सक्राइब करा की। हाँ, देखा, मजा आवता है यार। आहा, अरे वाह, अरे वाह, मजा आ गया यार। आहा, लगाई का कोनो तगड़ा यार भोजपुरी गाना, एकदम झकास, जौन बियाह में बाजत है, लगाई का एकदम डीजे में यार, झमक झमक बाजे की, लगाई का भैया, जल्दी से कमेंट करके बताओ, लगावा जाए कि ना? अरे का हो बनवारी, का हाल है? का भाई देखा था मोबाइलिया में यार, तू सही तो यार नए जमाना खोई के मोबाइलिया में व्यस्त रहा था, का भाई मारे के देख जावत है यार, का भाई? हाँ, लेकिन खुचुर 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 करत रहा था यार पूरा दिन। हाँ, कुछ समझ में ना आया होता है। कहाँ गए तहा भैंसिया यार, तू तो भैंस लेके निकला रहा, अब भैंस भाग गए कहाँ है? देखा वही गड़ही उड़ही बैठी हुई की। अरे का हो लखुआ, आवा यार, तोका सुनाई भोजपुरी गाना की। कहाँ जात है यार? भैंस तो छोड़े रहे, भैंसिया चरे गए है। तू चिंता करता है, भैंस वैंस कतहूँ न जे। आवा बैठा, तोका सुनाई यार भोजपुरी गाना। देखाई एकदम तगड़ा तगड़ा। लेकिन उसी पहले अगर मोबाइल नहीं हुआ तो जल्दी से खोला, यूट्यूब पे सर्च करा निक टू हेल कॉमेडी। देखा हमार वीडियो तगड़ा तगड़ा मजेदार, जाने के ना। और दूसर का चैनल सर्च करा, कॉमेडी काका हिंदी। जल्दी सर्च करके सब्सक्राइब करा। आवा तोका सुनाई एकदम लापा लापा वाला गाना। आवा जल्दी आवा। बतावा, ई वाला देखबे कि बदली, कौनो और लगाई? हाँ, कौन वाला देखबे? हाँ, हाँ, ई वाला सुना, ई वाला। अब बहुत तगड़ा गाना है यार। हाँ, सुना। ए, सुनत हा? कहाँ गए भैंसिया अपन? हियाँ बैठा हा मोबाइल चलावत। कहाँ गए भैंसिया? देखात नहीं है। अबहिन हमरे लगे फोन करे ही लखन के मेहरारू। कहिन कि तहा भैंस हमरे उर्दन पड़ी है। सुनत हा कि ना, तू मोबाइल में व्यस्त हा। हुआँ भैंस भाग गए है। सुनत हा कि ना? ए, कहा ती भैंसिया भाग गए है। अरे चुलबुलवा के माई, तैं आवत रहू तो एक जग पानी और गुड़ लेत आऊ तू। देखत क्या कब्बे भैंस चरावत ही हियाँ बैठ के, आवत रहू तो पनिये गुड़ लेत आऊ कहन। अकेले है चली तई के पियासा हुई है, पानी पी ले। का भवा? बड़ी गुस्सा में लागत है, का भवा, कौनो समस्या है का? भैंसियो कतहूँ अता पता है? कहाँ ग भैंसिया? हमें लगे सब ओरहन देता है कि तहार भैंस हमें उर्द में पड़ी है, छोड़ दीन है। कहाँ बाटे? कुछ पता है कि नहीं? बहुत उल्टा सीधा बोलत रही। कहाँ बाटे अपन भैंसिया, देखात नहीं है? तू तो चरावे निकला रहा, कहाँ गए? भाग गए का? अरे छोड़ा, तुहू जेका ओरहन देत हो दे जा। जानू, भूल जा। अरे अपन भैंसिया भागिए, चला चुप मार के चला घरे, हमहू चलत ही। जानू, चला चली जा घरे। लखू भैया जा, तू जा यार, चलत ही घरे, चुपचाप बैठ जा, हाँक के पहुँचा दिए घरे। जानू, अबहिन घरे जाऊ, करे घरे जाबू तो फर्जी विवाद होइ जाए, मारपीट होइ जाए, मार उर दे, पुलिस आए, हमका लेके चली जाए जेल। चलाओ चली जा घरे, छोड़ा, छोड़ा चुप मार के चलाओ चली जा घरे।